कैसन भौजी लेटी हैं दखिनहिया, बलौते काहे ना, तनी जूने तो लेटतिन ना। अरे जानत है, आज इनके होइ गयो बुखार, तो तनी से सोई लेत हैं, सोवई देव, अब उठते हैं। अरे इनके बुखार होइ गयो बाटे, जाए के दवाई लइहें, सोए से आराम होए, यहीं सोवत हैं बैठ के। ए का करिहें सोई के? आ जाओ, पठाओ दियो, जाओ दवाई लेके आवे। कहत रहेन है जीजी, जाओ दवाई लइ लेव, जाओ लइ लेव, लेकिन कहिन नाही, हमें सोवई देव, अब आराम होइ जाए, ज्यादा तेज ना बा, तो सोई ले देव 1 घंटा। अभी सब बोलत है तो का सोइहें, आ तनी अकेले में होती सोई लेतिन। बड़की अम्मा के मुड़वा हम इतना देर से मीजत रहे अम्मा, इतना देर से मीजे है कि तब जाए के बड़की अम्मा लेटी हैं। उनके मुड़वा बहुत पिरात रहा है कि कहत रहे, "माँ मुड़वा दबाए देव, कल्लू बेटवा दबाए देव," तो हम दबाए उबाए है। तो का भवा मीज दिहो, मीज दिहो तो का होइ गवा? बड़की अम्मा तहार ना हई? अरे अब्बे कहीं जात हिन, तोका बिना लियाए ना जात हिन, कलुआ कलुआ करत रहत हिन। आ मीज दिहो तो इतना बखानत हयो। ए बलाओ भौजी का बलाओ रे दखिनहिया, देखत है जात हिन दवाई उवाई लेके आवत हिन, निक ना लागत बाटे, बड़की भौजी ओल्ली हईन। ए एक बार भौजी लेटी रहा तब तक निक्के उक्के ना लागत। अरे कहि दे उठाए, उठाओ जल्दी से उनका। जागत हैं निरहू, जागत हैं, खाली ऐसे लेटी हैं। ऐसे मुड़वा बहुत दर्द करत रहा है कि हम कहे तनी देर लेटी रही। कल्लू हमार बहुत देर से दबाएन है, हमार बेटवा इतना देर से हमार मूड़ दबाएन है, जाए तनी मनी आराम भवा। दबाए दे रे दखिनहिया, बैठी है, दबाए ना पावत है। जब बड़की भौजी के मुड़वा पिरात बाटे, खाली में बैठ के देखत हऊ का? नाही, अब आराम होइ गए बाटे, अब का करे दबाई देइहें, कलुआ दबाइस बहुत देर तक का। अब आराम भवा बाटे, चलत है, उठित है, तबे दबाई के ना जात रहे। अब दबाई के जा, झूठे डॉक्टर सुई कोच देइहें, दवाई दे देइहें, और ना कुछ आवे का ना जाए का, झूठे सुई फुई कोच के धई देत हैं। सही जिज्जी कहत हैं, सही। ऐसन डॉक्टर वे करत हैं, बिना सुई कोचे ना, उन्हन के जैसे हुए ना रहत है। सुई तो पहले कोच देइहें। बड़की अम्मा, अपना डॉक्टर में जाए के भा है के कहत ही सुई कोच देइहें, हम्मे जब कुछ होइ जाए, कहबू, "चल कलुआ, चल कलुआ, ना जाबे मरबो करबो।" और लइके जाबू, दू दू तीन तीन सुई लगवाइबू, तब लागे जैसे हमरे पिरात ना। और अपना ताई कहत ही सुई कोच देइहें। अब हमहू न जाबे, हमरे कुछ होइ जाए, लियाए के जाऊ, हम जाबो अब ना, अब आपन जाऊ चाहे ना जाऊ। अरे तोहरे भलाइये ताई लियाए के जाइत है, तोहरे बुराई ताई ना लियाए के जाइत। जाला जा तनी ठीक होइ जात हो, घूमे तो लागत हो तुरंत हरी बहरी। और कहत है ऐस ना ऐसे। जिज्जी तनी उठ तू, तनी उठ तू, तनी दुई बात बतियाई जात, निक ना लागत बाटे तू लेटी हो। तनी उठ के बैठो जिज्जी, उठ के बैठो। ले उठ जात है, उठ जात है, तो लोग का हम लेटी है ना, देखे तो लोग का बुरा लागत, उठी जात है। हे दखिनहा हे, ए बहिनी, एक ठे सोहर हमरे याद आवत बाटे, तोरे आवत हो तो बताए दो तो, थोड़ी हमरे याद आवत बाटे। सोचत रहन बैठी हैं, लाओ उहे सोहरवा ओहरवा गाइत। गाओ जिज्जी गाओ, कैसे बा? हम तो भुलाई गए जिज्जी। ए गईबू बकयान याद आई जाए तो बताई देबे। गाओ जिज्जी। कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया में, रात अधियरिया में ना। कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया में, रात अधियरिया में ना। जन्म लिए श्री कृष्ण सो गए पहरेदार, जन्म लिए श्री कृष्ण सो गए पहरेदार। खुली गए ताला बंद कोठरिया में, रात अधियरिया में ना। खुली गए ताला बंद कोठरिया में, रात अधियरिया में ना। कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया में, रात अधियरिया में ना। कृष्ण जन्म लिए कैद की कोठरिया में, रात अधियरिया में ना। बड़की अम्मा, बड़की अम्मा, जैसे तंचिक ठीक भय तैसे गावे लागो। तको अब्बे कहबू कलुआ हमार मुड़वा मीज दे, मुड़वा मीज दे। कलुआ ही फालतू रहत मुड़वा मीजे ताई, रोज मूड़ मिजवेबू, रोज रोज कहबू कलुआ हमार मुड़वा मीज दे। अब मिजवाओ बड़की अम्मा, जवन तू हरदम गाना गावत हो गावा। हरदम हम्मे पकड़े रहा थी। अब कौनो पैसा वैसा मांगे लागब तो 1 रुपया ना देतिन बड़की अम्मा, तो धई लेइहें। अब हरदम पकड़े रहिहें, कलुआ हम्मे हे कह दे, कलुआ गोड़वा मीज दे, कलुआ मुड़वा मीज दे, अब हम मीजब। एक दिन का मूड़ मीज दिहा पूता, तू तो मारे है हमार जान खाए लई है। एक दिन मूड़ मीज दिहा, जैसे लागत हमें खरीद लिहा। इतना दिन से पाले परोरे है कि वैसे तू का इतना बड़ा केहे है, रोज मीजत खूनत इतना बड़ा कहना है। ए ताई आदमी बिटिया बेटवा पालत है, इतना मेहनत से पालत पलोरत है, मिजहिन खुनहिन ताई तो एक दिन मीज दिहो तो हमें मोल खरीद लिहो। हाँ जिज्जी, हाँ, ऐसे बाटे। ई दहिजरा के पुतवा, ई कलुटवा, ऐसे बाटे। एक काम कइ दे, कुल के पैसा सुनाए। अब बताओ, के का ताई करत है? पाला पलोरा दहिजरन का, अतना सेवा पाती करो, बड़ा होइ जइहें त पैसा सुनइहें। अरे, जब हम कमाब, हम तोहक देबै, तब कमाए कमाए लाइब देब, त ना कहबू कि हमें कलुआ लाइब कमाए के देत है। हम कमाए कमाए तब लेके आइब ना, बड़ा को होबै, वही तोसे मांगी थे। ए, तब तो कहा थू कि हमार बेटवा पढ़ लिख के इंजीनियर बने। डॉक्टर बने, का जनी काव काव बने, आज का होइगा? अरे जैसे तू है वैसे तो बेटउआ रहे, तुहिन कवन बड़ा दूध को धोवा हया, जैसे रहबे वैसे बेटउआ रहे ना, दूसरे मुड़े थोड़ी होई जाए, जैसे बाप वैसे पूत। अरे चला चला, हमरे लोग ना पढ़े लिखे, तू तो पढ़े लिखे हो, तू तो आज पढ़ लिख के देखा था इंजीनियर बन गया हो। हमरे लोग के हो सुनावे, ऐसन ऐसन बात सुनावत हो, लागत जैसे तू पढ़ लिख के एकदम दक्ष हो गया हो। अच्छा चलो, हमें ताना ना सुनाओ, तुसे ज्यादा पढ़े न हई। तू कई अक्षर पढ़े हयो? निमहुर भूजू, चुलपोतनू, का जनी कई अक्षर ये पढ़े हैं, अपना पढ़े लिखे हैं, हमें आवत हैं कहा है। तोहरे दोनों जने के एकट्ठा कहियो रहबत पटरी ना खात, नौटंकी शुरू होई। अब दोनों जने के जवन झगड़ा शुरू होए, मुड़ फरौवल होई जाए, मुड़ फरौवल। चल हौ निरहू, जाओ तू खेते चला जाओ, जाओ देखो बनवारी का करा, धान के सागे चला जाओ। घरे रहबो ना तो दोनों जने पटे ना, हम तो जानत हई दोनों जन का कैसे है। ठीक बा, हम जात हई, जात हई। हरदम भौजी तू हमरे गलती देत हो, उनके गलती कहियो ना देत हो। जात हई जो हमहिन खराब हई। जे रे भुजेटवा, तहूँ जे, तहूँ जो नहीं साथे, अपने बाप के पीछे पकड़े रहो, हमरे पीछे ना रहो। जो वहीं भाई बैठा है ये नेता बन के, जो वहीं भाग। जात हई, जात हई, बाप के पीछे जाबे करब, का तोहरे साथे रहबे? चल कलुआ, चल दोनों जने चल जा, चल सारे। ए, चलते आना, चला। ए भैया, सब केहू लाइक शेयर सब्सक्राइब कइ दिहा वीडियो, सब्सक्राइब सब कइ दिहा भैया, अपने दोस्तन के लगे भेज दिहा तो। धन्यवाद।